बताई थे इनके सबका। माता रानी की जय हो, इतना शक्ति देख ले महतारी, आपका बहुत बहुत धन्यवाद। अरे कलुआ के बप्पा, हमें कहाँ लिहे जात हो कलुआ के बप्पा? अरे बड़की अम्मा, ई का होई गई? ई का होई गई बड़की अम्मा? अरे भागो बनवारी बेटवा, भागो, भागो बनवारी बेटवा, मोटकी के भूतवा हुआ है। अरे भागो बनवारी बेटवा। अरे अम्मा, अरे अम्मा, अगवा हम्मै भागै दियो। अरे अम्मा, भागै दियो हम्मै अगवा। अरे दादा, जियरा बचा लाखों मिला। अरे कल्लू बप्पा, कल्लू बप्पा, डेराव ना, डेराव ना, हम तोहार मेहरारू होई मोटका देवी। भगवान हमें वापस कइ दिन तोहरे सबके रोवाई पहिया, ठीक है, खास कर तोहरे रोवाई पहिया, जितना तुम्हें अफसोस रहा ही हमरे परत, तो भगवान हमें कहिन कि तू जाओ, तोहरे मर्दे के बड़ा दुख बाटे, तो भगवान तुम्हें खरती हमें वापस कइ दीन है। झिनकू बप्पा डेराव ना, डेराव ना कल्लू बप्पा, हम तोहार मोटका होई। अरे बाप रे, हम तो सोचन फुर्सत मिला, लेकिन काव कही, ई कैसे जिंदा होइ गए बापई? कहे ना सायन कहे कि मजे मजे लई चलो, कहूँ ठोकर ना लागे, लागत कहूँ ठोकर ओकर लगाई दीन। हमरे कल्लू बेटवा हमें खरती बहुत रोत रहे, बहुत रोत रहे। ये तेरी, तेकर मतलब ई सार रोए रोए उन्हें बोलाइ लीस। काव कही, कुल के धरे पानी फिर हम सोचत सोचत आओ रहन, कत्ता मगन रहन। काव कही, फिर चली काल से डांट सुनी एकर। चिंता ना करो झिनकू बप्पा, चिंता ना करो, हम जानी थे तू हमें खरती बहुत परेशान हो, बहुत मोहात हो। अरे भौजी, अरे भौजी, हमें बड़ा तकलीफ रहा भौजी, हम कुछ कहि नाई पावत रहन, लेकिन बनवारी भैया के दुइ चार ठे शिकायत रहा, हम सोचेन ना सजवक जाके भौजी के बताइब। भौजी सुनेन तो हमरे तो पूछो ना काटो तो खून नाई, कुल खुनवई खतम होइ गया रहा भौजी। सुखे भैया, अब बिल्कुल ना परेशान हो, अब तो हम आइन गएन बाटे, अब इनके खबर लियाई थे हम नीक कहिया। हमार बड़की अम्मा, हम तुहे खरती बहुत रोवत रहन, तुहे खरती हम बहुत रोवत रहन बड़की अम्मा। हमें बहुत दुख रहा कि बताओ हमार बियाहवा के करी। तू कहत रहे फुलगेनवा के लगाई तोर बियाहवा कराई देबे, और जौन जेवरिया गहनवा देख वही हम दई देबे। बड़की अम्मा, अब चलो हमार बियाहवा कराई दो, नहीं बिहान के फिर पुटुक जाओ तो हम का करबे? हमें रड़ुए मरे खा अगर बियाहवा ना कराई तू। अरे हमार कल्लू बेटवा, तू परेशान ना हो, हम तोहार बियाह कराई के छोड़ब। अब बस बहुत जल्दी है, गेहूं कटि जाए, ठीक है, बस चार ठो नात बात बोलाई के माता जी के मंदिर में चली के तोहार बियाह करवाई दीत बाटे। का कही सर, हमार कुल सोचा वही बेकार होई गए। काव से काव सोच ढारे रहन, काव कही, कुल व्यर्थ। भैया बहिनी बाबू नमस्कार, ये हमार कार्टून कॉमेडी आप सबका कैसन लाग, आप सब कमेंट करके जरूर बताओ। जितना भैया बहिनी बाबू लोग चैनल पर हमरे नया है, हमारे चैनल सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक कर दें, आगे शेयर कर दिए और फेवरेट पार्ट कमेंट करे आप सब ना भूला जाई, ताकि हम वीडियो आगे आप सबके लिए अच्छा से अच्छा वीडियो बना सकी। अरे भैया, बराती सबका चलत बाटे, जानियो, खाना खायो ना, आए के हमरे घर ही सब खाना खा।